नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुते बढ़िया पानी पूरी। तो ई पूरी का बनाएब एकदम आसान है। अब आजकल जब बाजार बंद है, अगर आपके पानी पूरी खाए के मन होए तो आप ई मेर के बनाए के खा सकत हो, आपका बहुत पसंद आई। और आज हम आटा के पानी पूरी बनइबे, जौन की बनाएब एकदम आसान है और आप एका केवल मात्र 20 मिनट में बनाए सकत हो। झटपट से बन जात ही और बहुते ज़्यादा बढ़िया कुरकुरी बनत ही, बादो महन एकदम बढ़िया कुरकुरी बनी रहत ही। तो अगर आपका ये रेसिपी नीक लागी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो चैनल का। तो फिर चलो देख लिया जाए कि कौन में बनावे का है। तो एका बनावे करती हम यहाँ ले लेने गेहूँ का आटा एक कटोरी। आप कोनो भी बर्तन से नाप के एक कटोरी आटा ले लियो, वह का एक चौथाई कप सूजी, यानी जितना कि आटा रहा ओकर एक चौथाई सूजी और पानी चाही आटा गूँथे करती। तो एक बर्तन में डाल देव आटा, ओकरे बाद में सूजी डाल देव हमन। अब ये दोनों चीज का एकदम बढ़िया से मिलाए दियो। तो हाथे से एकदम अच्छे से मिलाए लियो, जौन कि सूजी और आटा एकदम अच्छे से मिली जाए आपस में। ओकरे बाद में एमहन हल्का हल्का पानी डाल के एकदम टाइट आटा गूँथ के तैयार करे का है। तो आप ई बात का ध्यान रखियो कि आटा बहुत ज़्यादा टाइट होई, यही से पानी एकदम जरा जरा सा डालो, जौने एकदम बढ़िया सख्त आटा लगी के तैयार हो जाए। तो हियाँ पर आटा एकदम सख्त है, आप देख सकत हो एकदम बढ़िया बंध गया है। तो अब एका हम नीचे रख लेबे और एका अब लगातार 10 मिनट तक हथेली से गूँथ लेबे। हथेली से मतलब कि एकदम बढ़िया से दबाए दबाए के, यही मेर के दबाए दबाए के पूरा लगभग पूरा 10 मिनट तक, एकदम 10 मिनट तक अगर आप ऐसे ही दबाए दबाए के सान देहो तो एका एकदम बढ़िया आपके कुरकुरी पूरी बनी और आपका बहुत पसंद आई। तो हम एका पूरा 10 मिनट तक लगातार गूँथेन है और आप देख सकत हो आटा एकदम बढ़िया मुलायम होइ गया है, एकदम गूँथ गूँथ के और एकदम बढ़िया से मुलायम होइ के तैयार होइ गवा है। तो अब एका हम लोई बनाए लेबे। तो तीन से चार लोई एमहन बनाए लियो। तो लोई बनावे के बाद मा जौन ज़्यादा लोई होए, तीन लोई का हम अलग रख दियन ढाकी के, ताकि उ सूखे ना। और एक लोई का लियो और एका ऐसे गोल करके चिपटा कर दियो। और एका एकदम पतला बेले का है, जैसे आप रोटी बेलत हो ना, वहू से ज़्यादा पतला बेले का है। तो आप जितना ज़्यादा पतला बेल पाए, उतना ज़्यादा बेल दिहो एकदम। अब हम आपका बेल के देखेबे कि कितना ज़्यादा पतला करे का है। तो एका बढ़िया से बेल दियो। एका बेले करती ना आटा के जरूरत पड़ती और ना ही तेल का, एकदम अपने आप से एकदम आराम से बेल का और रेडी हो जात है। तो आप देख सकत हो एकदम आसानी से बेल गवा है। एमहन हम जरा सा भी आटा का इस्तेमाल नहीं करेन है। और बस हम आपका दिखाइत है। तो ये देखो एकदम पतला हम एका बेल का तैयार कर दियन है। तब एका काटे का है। तो काटे करती आप कोनो भी कटर, छोटी कटोरी या कोनो भी ढक्कन का इस्तेमाल कर सकत हो। हम यहाँ एक गिलास ले लिहन छोटा सा, यहू से एकदम बढ़िया से छोटी छोटी पूरी कट जाती। तो हम सभियों का यही मेर के बेल के काट के तैयार कर लेबे और एका प्लेट में रख देबे। और ध्यान रखो प्लेट में दूर दूर रखे का है, एक दूसरे के ऊपर पूरी का नाई रखे का है। तो हियाँ हमार कुछ पूरी बन के तैयार होइ गए। तब एका तले का है, तो तले करती हम कढ़ाई में तेल चढ़ाए दियन है। आँच का एकदम तेज रखेन है और गैस, मतलब कि गैस एकदम तेज है और कढ़ाई में जौन तेल है वह खूब गरम है। तो गरम गरम तेल में एक एक ठो पूरी डाऊ और एका एकदम हल्का हल्का सा कलछी से दबाऊ और फूला करी। आप देख सकत हो बहुते आसान होता है एका करे का। बस आप एक पूरी का डाऊ, हल्का सा दबइहो, बस तुरंते फूल जात है। गैस का तेज रखो, ये बात का ध्यान रखो। और जब सात से आठ पूरी आप डाल दियो, ओकरे बाद मा गैस का मध्यम कर दिहो और एका पलट पलट के दोनों तरफ से सुनहरा रंग आवे तक का पकाए ले का है। तो एमहन हम कुछ पूरी डाल दिहन है और आप देख सकत हो सारी पूरी एकदम बढ़िया से फूल फूल के तैयार है। एको भी पूरी ऐसा नहीं है जौन की फूली ना होए। आप अपने आप से देख सकत हो, बहुत ही आसानी से ही फूल फूल के तैयार हो गया है। तो अब हम गैस का मध्यम कर दिहन है और एका हम पलट देबे और पलट के बाद ही महन वहू तरफ से एकदम बढ़िया सुनहला रंग आवे तक पकाए ले का है। जब आप एक तरफ से पूरी एकदम बढ़िया से फूल जाती तब मध्यम आंच कर देत हो, तो यह से ई पूरी बादू में एकदम बढ़िया कुरकुरी बनी रहती, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत ही। तो दोनों तरफ से हम पलट पलट के एकदम बढ़िया से सुनहला रंग आवे तक पका लिहन है। आप देख सकत हो एकदम फूली फूली पूरी बनकर तैयार हो गए है। तो यही मेर के हम सभी पूरी का बनाए के तब आपका दिखाइत है अब। तो या लियो, हमार कुलियो पूड़ी एकदम बढ़िया कुरकुरी फूली बन के तैयार हो चुकी है। आप देख सकत हो, एकदम सुंदर सुंदर पूड़ी बनी है और कितना ज़्यादा कुरकुरी है, एका आप सुनबे किहो, बहुत ज़्यादा कुरकुरी बनी है। आप एका जब्बो भी बनइहो तब आपका एकदम बढ़िया कुरकुरी बनी और एकदम आसानी से आप एका बनाए सकत हो। तो आप एका अपने घरे ज़रूर बनाओ और कमेंट करके बताओ कि आपका रेसिपी कैस लाग। अगर वीडियो पसंद आवा होई तो लाइक ज़रूर करो, शेयर करो और हमरे चैनल का सब्सक्राइब भी ज़रूर करो। तो फिर मिलबे कोनो अगले वीडियो मा, तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद, thank you, शुक्रिया।